देखा, पहले इनकर मुँह देखा। मार, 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 गिरा दे, गिरा दे। मार। हाँ? का भा? का भा? उ नहीं था। तैयार होइ जाई। आज हमार करेजा अइहैं, खूब बढ़िया से तैयार होइ जाबई और ओकरे मनपसंद लिपस्टिक लगाई जाब। अच्छी लागत है। भौजी, ए भौजी, पता न कहाँ रह गई। का हुआ है बिट्टी, केस बोलावत हू? हमार पर्स लिया के दे दा। केस इतना छोट कपड़वा आज पहिने हू? कहाँ छोट पहिने है? अब कहाँ जात हू तू? जाते कॉलेज। रुका, लेके आवत ही। हाँ ना, ये कहत हू? हाँ, और हमार फोनवा। फोनवा? हाँ। फोनवा में ना रही बाबू। सहेली लोग फोन करत हिन। हाँ ना, ला पकड़ा, लइ जा। ठीक बा, ला, एनन कुल लिए रहा, लइ जा। एक तो नहीं आई पाऊ। ठीक बा, हम जात हई। हे दादा। हाँ? हमका पैसा दे दे। का करबे रे? बर्फ खाबै। बर्फ सराउ खात है? बर्फ खाए से तोका पता बा, सराउ कैंसर होत है। ना सुरती खात से ना कैंसर होए। बक सारे, सुरती खाए से ना, बर्फ खाए से कैंसर होत। लिबरो उबरो सराउ गल के जो ना गाड़िए से निकल जाए। अगर हमका पैसा ना देबे ना, तो राती तोहार मछली काटू देबे। मछलिया काट देबे तो तोहे हम सबेरे बांध के मारब पेड़े में। हाँ, बताई देते हैं। न चुप मार के बैठे रह, बर्फ सरफ ना खाई। आ रहे हैं यार। ए, कहाँ जात ही तै? जाते कॉलेज। अभी छोट छोट कपड़ा पहिर के जात ही कॉलेज? हमका फीस दे दा। हाँ। फीस जमा करे के बा। फीस? हाँ। फीस जमा करे जात है। अब ये हमन के किताब आवत रे? अरे बाबू, अरे सहेली। का भवा बाबू? अरे का भवा बाबू, जवन है, जात हइन पढ़े, छोट छोट कपड़ा पहिर के जवन है? अरे, ये आजकल का तो फैशन है, इतना तेज का तू चिल्लात है? चिल्लाई ना, चिल्लाई ना, एमन कई किताब लग गई है, देखा। उ लेहे बा ना, उ अपन किताब मेकअप लेहे, मेकअप लेहे भी। सुना भैया, ओ सहेली लोग पार्टी रखे हैं, वही हम जात ही, बुलाए हैं हमके। का भा हल्ला मचाया हत गया? देखा, इतना तेज चिल्लात हन बिट्टी के। ई बतावा, ए पढ़ाई जात हइन, आ ये हमन लेहिन मेकअप सामान, कापी किताब एक्कौ ना आइबे, कैसे पढ़े? हाँ बाबू, गजब बोलत है, हमार पढ़ाई रोकवाए दिन है, सोचत है इहे वैसे घरे गोबर काढ़े बैठ के। जैसे तू नहीं पढ़, वैसे सब न पढ़ी। तोहार ना, तोहार मन बढ़ के बाटे। हाँ? हमार का मन बढ़ा बाबू? तू बाबू गजब बोलता, सोचता है जैसे हम ना पढ़े ना, वैसे लडोइयो न पढ़े। हे बिट्टी हे, बोल तोके कितना पैसा चाहिए, बोल। भैया, हमके 5000 चाहे। 5000 नहीं ले, 10,000 पकड़ ले। अरे भैया, थोड़ा थोड़ा रहे दे, हम दे दिया, शॉपिंग कर ले। बिट्टी है भाई बा। भैया, हम जाते, लेट होता। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, जा भैया, भैया, हम लेट होत बे, भैया, लेट होत बे, जाता ही। अब तू सराउ जवन है, मन बढ़ाए है, तो है मन बढ़ाए है ओकर। हाँ? हमका मन बढ़ाए है? पैसे कौन दे के जरूरत रहा, बहन जाए कु, खाली बस उड़े। अरे तो तनिक उड़ ले तो का भवा? उड़ ले का भवा? तोहन सराउ मन बढ़ाए है, अगर कुछ भा तो तोहन के हम लटकाए के मारब, एका जान लिहे। जब कुछ होइत ना तब कहे। हाँ। चिल्लाबा हमेशा। चिल्लाबा हमेशा जवन है, काटब तो है, मन बढ़ावत है जवन। बर्फ वाला ज्यादा बता दे पैसवा। तू सराउ बर्फवा लेता है, बर्फवा लेता है, सारे जवन है बर्फवा खाता है। हेलो, हाँ बेबी, आवत है यार, कहाँ बाटा? जल्दी आवा, धूप लागत बा हमरे। ठीक बा, जल्दी आवा। कहो यार। हाँ। तहार यार गर्लफ्रेंडवा अभी तक आए नहीं आए? हाँ यार, आवत बाटे ही, फोनवा कहे रहे न, बस 2 मिनट पहुँचत बाटे ही है। अरे यार, बहुत लेट कर देते हैं लेकिन वो तो। अरे लेट करत नहीं जानता, घरे सज उज के आवत होए ना। अच्छा भाई, एक तोका बात बताए? हाँ। जानता, हमहू चुम्मा उम्मा देवा दिया यार। पागल हा यार, अबे कैसे हम फंसाए बाटे स्कूले में, ओकर बाद तोहका चुम्मा देवाब, गड़बड़ा देबे काम। तोहका ना ओकर सहेली वाली सेटिंग करा देबे ने। हाँ, ठीक है। तू खाली हमार साथ देहे रहो करा, तू लखा करा बस, जहाँ मिले करी कि वो बताए देवो करा ना। हाँ, ठीक थी, बताए देबे करा, लेकिन यार भाई का चेक करा दिए ना, उठो, उठो, चटाई उटाई दिए उनकर। हाँ, ठीक भाई, रुको, पहले फोन लगावे दे। हाँ, लगाओ। हेलो, हाँ बेबी, कहाँ पहुँचू? अरे हे, हे रानी, यह बाटी है। अरे करेजा। हाँ। ये क्या है? अरे, ये हमार दोस्त आई है, जानता हूँ, ऐसे ज्यादा बोलो जिन, बहुत सारे वो तो छिनरा बाटे ही है। अच्छा। हाँ, सुना, एक काम करा, जानता, चला हाईवे पे गाड़ी पकड़ के चल जाई ना घूमे। कहाँ? घूमा उमा दिन। हाँ। ठीक बा? तब? अगर तोका मिले के हो तो तू हमरे घरे चला आया। घरे? हाँ। हम तो सोचे चलबू होटल वोटल में, चली तोका घुमाई देई। अरे घरे आया, साड़ी पहन के, तोका पकड़ा ना, चिंता जिन कर, हमरे घरे केउ रहत ना जल्दी। साड़ी पहन के आउब? हाँ। तोरे घरे केहू नाहीं बे? नहीं। चला ठीक बाटे, इहे आउब तोहरे घरे। हम तो सोचे चलबू अब्बे घूमे। नाही करेजा, बहुत लेट हो जाए। ए हे, हाँ? हमारो बती करा यार। का तोहार बती करी, गड़बड़ावत हा काम। तब कहाँ जात हू, स्कूले? हाँ, तब हम जात हई। सहेली के साथे जात हई घूमे। अरे यार, हम तो सोची चलबू हमरे साथे होटल में। हाँ, तो तोहका मिले को तो आया ना हमरे घरे सीधा ना। सही में? हर एक व्यवस्था रहे वहाँ। सही में? हाँ। तोहरे रूम में? हाँ। अच्छा, ठीक बाटे, जा। ठीक। जा, हम आउब ना। ठीक बा, बाय। हाँ, बाय बाय। बाय बाय करेजा। जा। बाय बाय। बस, अब बुला ले भाई, अब घरे जाबे हम ओकरे। अरे भाई, हमें तू छुआऊ नाहीं कहा यार, छू दे हो तो उनकर। चला अच्छा, हथवा छूहे। खटत खटत गाँव ससुर जवन हमार खटाई होइ गया। अब ये सब घरे बैठ बाहर निकल निकल सब मौज उड़ावत है। बतावा, माटी ससुर भेर है, कम से कम ले जाके पहुँचाए दे होते। अरे मम्मी, बहुत थक गए हम। ए भौजी, पानी लेके आओ, बहुत तेज प्यास लाग बा। हियाँ हम खटत है, हमें केउ पूछता ही नहीं आएगा। तू आई गयो कमाई के जवन है। तोहका ऐसे ना पूछी बुढ़ऊ। ले भाई, तो ऐसा हम देत है कमाई कमाई। एक जनक माटी कहे रहे ले आवे तो ससुर ले ही नहीं है। पानी मांगू है? पानी मांगे हैं, पियावा, मन बढ़ावा। मन बढ़ावा तू। बाबू काहे केस बोलत हा? कौन मन बढ़ाए हैं इनका? अरे तो यह जान ले जवन है, हम तुहई सब मार डारब, जीतबे यह जान ले। एक जनक जवन है, माटी भेरा कहाँ के ना ले आए? हमसे मांगा एक कौआ आखर। कहाँ गए वो ससुरवा जवन है? उहे कहता हुआ ही है। अरे यार, कितना बोलत ही ने बुढ़ऊ। अरे चुप रहा, उनकर आदत यह है, इसे चपर चपर। तोहार तो मनई बढ़ा जात ही, डंडवई ले पीट देब हम तो। हम भैया से बताई देबै। भैया से बताई देबू, भैया से बताई देबू। काहे बाबू इतना भड़का था? भड़की ने, दिन भर खटी हम तो भड़की ने। बोला ही चपर चपर, हम जात है, ठीक बा, आराम करई। आराम करई जाता हो। जब देखा तब उनका बोलत रहा तो गुस्साई गई जा। गुस्साई गई हैं, का करी गुस्साई गई हैं? माटी ला रे, कहाँ गए? आज तो आप हम बख्त ही मारा, रुका सराउ। केस बाबू सनका हाँ? अरे सनकी ने, एका साफ करे, एकरे बाद माटी अब बोलाए सारे के जमाने काज नहीं कहाँ रह गई वो। सनकी ने? भैया कहा था? हाँ। हाय कटहरवा तरत गए हैं। कटहरवा तरत गए हैं। लाई जे पानी लगाई ले इधर। हाँ, लगाई ले। पानी लगाई ले तब उनका सारा खबर हेरी थे। पता नहीं कितना बाबू चिल्लात है, हम सोची देवी इसका चिल्लात है। चिल्लात है, चिल्लात है, तो हम कब हम चिल्लवाऊ? खात खात तोहरा सब मोटाए मोटाए पाँचर का आवत हाल के। का जानी कहाँ ई ससुरा हिल के जाके बैठे वाला ये आवत है। गूगल नया पिक्चर, एक मनई दू मेहरारू। दा, दा, दा। आइ गया, आइ गया, आइ गया। देख। हाँ, निक बा। कितना कंटाप लगता ना? हाँ। कंटाप लगत बाटे, कंटाप लगत बा। अरे बाबू। एक मनई और दुई मेहरारू का? एक मनई दुई मेहरारू। एक मनई दुई मेहरारू। अरे बाबू। एक मनई दुई मेहरारू। का मांगे रहे रे तू? अरे बाबू, ले आवत रहे ना। का ले आवत रहे? अरे मटिया बाबू। मटिया भाई, का भाई ख्याल भाई तोहरे? जल्दी लेके चल। अरे बाबू, पापा मत मारो, पहले नल्ला से हमको पहले नल्ला दबा दिया। नल्ला लेबा तू? नल्ला लेबा? हाँ? अब भाई मारे रहे तू। चल, चल तो। हे बाबू, हे बाबू। का भरे? हाँ? हम जाते कॉलेज। कॉलेज? हाँ। आज कॉलेज वॉलेज ना जाए के बाटे। काहे? तू घरे रहा, आज गेहूं काटे के सब जने के हम लिया के जात है, और तू का करा, सलोनी बनाई लो और माठा मार के लेके आओ वही खेते में। हाँ? ठीक बा? ठीक बा। कहाँ गए रे तो नान? का बाबू, चला। हाँ, निकल रे। अब कहाँ के लड़कवा? ओकर लिया चल, ससुर गेहूं बिने कम से कम बलिए। बउआ रे। कहाँ लिया चलता है बाबू? चला, आज गेहूं काटे के बे। अब ये घरे रही। चला सब जने, आवा। लेके आओ जल्दी से खेते में। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हंसिए बाटे, ओमन से निकल बे। नाश्ता लेके चली आओ बिट्टी। ठीक बा। अब तो बहुत मजा आए। हम तो ये चाहत रहे बुढ़वा सबके लिए जाई। अब फोन लगाए करेजा के लगे। हेलो, हाँ करेजा, जल्दी आवा, आज हम घरे अकेल हई। ठीक, जल्दी आवा। फटाफट जवन है, एका एक एक पहटा बैठ गया, जा काट लेत जा, चला। चला बैठत जाओ। चला हंसिए। सुबेरवा बाबू को आफत करे हैं ना। सबेरे ना हो, दारू का जवन है, राती कटबू, चला बैठे लखा दिन। बुढ़ो चिल्लात, हम खाना वाना खाए नहीं, वैसे लिए चला आए। अरे काटा भाई, नाश्ता आवत हो ना। हाँ, चलो बैठे। बैठे। नाश्ता आवत है। अब ए बाबू, तैं समोक बनाया। अरे सराऊ, तू कटता तो सुरती आई है खाए। अरे बाबू, बनावा। कट, तू कट। अरे बैठा, लखत का हऊ? ई दुपहरिया रटावत रहा। सराऊ, हथवा ला नोच दे रे। आवा, जानता हा? हाँ। आज इनके हियाँ सब गहन खेते में और हमें बोलाए बाटिन ही। हम अंदर जात बाटी और तू लखे रहा, केहू आवे न पावे। आए तो कहता महू चला चली अंदर में। अरे पगलू, तब बहरवा के लखे, अंदर चला जा, बता रहा हूँ, अंदर चला चली। चला ठीक है, हम लखत हब, लेकिन हमार व्यवस्था करा भाई। व्यवस्था होए तहरा, तू बहरे लखे रहा, अगर केहू आए जान लिहे, दिक्कत खाई जाए। ठीक है, हम लखत हब यार, तू हिरासा जिन। हाँ, सावधानी हटी, दुर्घटना घटी। बस हम जानते ही यार। हाँ, तो ही बिना साड़ी पहने ही केहू शंकाबो न करिए, जाना। हाँ, ठीक है, हम ही ढुकले ही हैं। कतौ से देखे रहा, ढुकुल रख्या। हाँ। जा, जान न पावे, अगर केहू आवे, तुरंत हल्ला मचाया। ठीक है, जा तू, हम ही ढुकले ही। हाँ। कहाँ रहि गएन, अबइ तक आएन नाई। अब हे बाबू, अब टाइम होइ जाए। अरे करेजा तू। हाँ, हम आइ गए। अरे करेजा तू आइ गए? हाँ, आइ गए। रानी, जानता हूँ, तोहसे मिले खातिर कितना हम बेकरार रहे हैं। देखा तो साड़ी उड़ी पहन के आइ गए। हाँ, तब का कोई देखे नहीं ने? केहू ना देखे बा। अब जानतो केहू हइयो ना ने तोहरे घर। तब तो हम दबे कहत रहे, आवा साड़ी पहन घरे में। हाँ। झूठे होटल में लिया जात रहा कुछ खाए पिए। अरे, सही बात है। तब ये कुल हर एक चीज व्यवस्था बाटे। हाँ। तो मिलबे करबा से शादियो करबा? अरे रानी, जानता हूँ, अब की लगन आवे नहीं, लगन में शादी होइ जाए। पर ये तो बतिये, अब हमार बाबू बहुत खड़ूस है, पता नहीं बियाह भी तो मानिए कि ना मानिए। बाबू तहार न मानिए? बाबू तहार न मानिए ना, तोहका ना छूमंतर कर लेबे, भगाए ले चलब। सही में? और का? तब तो ही हमहू मारो मजा रहे, घूमब टहरब। और का, भगाए ले चलब, तोहका शिमला नैनीताल घुमाउब। जो रोज रोज बहाना मारे दे, बाबू कॉलेज जब, हाँ जब, चाहो चाहो रोज बोलत रहत हन। तब का, भगाए ले चलो, बियाह कर लेबे, अपना मजा किया जाए। ठीक बा, ठीक बा करेजा। हाँ। आना भैया, ये जो धत्ता। कहो बाबू। हाँ। गेहूं तो काट दे रे। हाँ। अब तक ले तोहार माठा और सलोनी नहीं आई। सलोनी नहीं आई? हम जात ही घरे, अब हम थक गए। नाहीं, नाहीं, घरे नाहीं जाए के बा, ठीक बा? चला कुल बनवावा ई सब। कहो छोटकऊ, तू घमवा में ही चुरउबा हम ऐसे के? अरे त का भल भौजी के बान्ही, देखा तू भगवान। यहाँ तो 10, 11, 12 बजत बाटा ही है। अरे इहो देखा, मौसम इतना अरे, खराब बा। चुप। तै का करने? जे देख, काउ करत बा, फटाक से जे पानी या गुड़, कुल लेके आओ फट से। दौड़, दौड़, दौड़ जल्दी। तब हमका बर्फो दबाओ, बोला। हाँ, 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 बर्फो दबाओ। ए भैया, मठवा ले आए, गुड़ा ले आए, एक थरिया सलोनी ले आए, तब पानी। तू बर्फ दबाओ हमका ला। हाँ, हम दबा अरे, दौड़ के जल्दी से आओ। जो जल्दी आए। हाँ। अरे मोरे राम रे, चलता छाहवा। चलिए, मोक्तर छाह ली। हाँ, चल छाह ले, चल, चल। चल, चल, टिकोरा खा जाए तब से। टिकोरा सारा अरे खा बाबू, जाए, चला। टिकोरा खात हैं। चटनी खोई नहीं पात, टिकोरा खात हैं। हाँ, तू सब छहाई होत गए? कब बस छहवावत हा, कुछ खियाया है? टिकोरवा खा भौजी। टिकोरवा से पेट भरे? जाई स्प्राइट लेके आवा, ठंडा लेके आवा। अरे सराउ रच के बाढ़ाई देता तो टिकोरवा काट खाई ले जावा, जवन है बाढ़े का, अचार आम कैसे बने जवन है, हैं? एका खात ही हैं, निक बा। बहुत मीठ आवत ना बच्ची। हाँ। मीठ आवत बाटे जवन है। हो चला बोझ बान्हत जा, तब हम ना बान्हब, जानक नहीं आई बाबू। हैं? दादा बुआ। बुआ? हाँ, लाडो बुआ। का भा? लाडो बुआ। अरे जवन है लाडो बुआ, लाडो बुआ, ओकरे आगे बताओ बे ससुर। अरे लाडो बुआ, पता ना कान के, कान ले मनई के लेके आई है ना, घर में उलू लुलू करत रही। उलू लुलू का होत रे? बुढ़ऊ, तू जब करे होता तब तो जनता, लुलू लुलू के मतलब ना, लड़की लड़के प्यार करत है ना, इलू इलू कहत है, ने करे उतई ना कहत लुलू लुलू। ए बाऊ, चला घरे पहिले। हैं? हाँ, चला, नहीं हो जाई बवाल। चल, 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 ओका सारे के पकड़, घेर, घेर सारे के जवन है। चल, चल, जल्दी, जल्दी आओ, दौड़ जाओ। का जानी? हाँ। पकड़ एका, पकड़, यही बैठिन, पकड़ सारे के। हाँ, बाबू, बाबू। करे? का भैया? ये का बैठे? अरे बाबू। रे, ये का बैठे रे? अरे जाना चाचा। हाँ? हमें कुकुर खदेर ले रहा, माई ही ढुकले रहा, हमरा काट लेता है। अरे तो मार, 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 मार। अरे बाबू, छोड़ दे मैं। बाबू, अरे बाबू, अरे भाई। लड्डू ये ताना दे हैं। करे रे? नहीं चाचा, हम नहीं ताड़त रहे। हाँ। कौन रहा रे? अरे हमरे साथ जो नहीं रहे ना, वही ताड़त रहा, वही घर में तो रहेगा बाबू। अच्छा, ये बता। अरे नहीं रे। आओ, चश्मा पहन के आई है। तोरे गोड़े गिरता, मैं छोड़ दम नहीं रे। भाग, भाग। भाग। जा, जा, छोड़ दे, एकर कौनो गलती नाहीं बा। जौन घरवा में बा, ओके देखा। निकाल ओका सारे के। क्या देखा? दे रे, पकड़ ला सारे के जौन है। ए, देखा। पहले इनकर मुँह देखा। मार, मार सारे के, मार सारे के, मार, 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 गिराई दे, गिराई दे। हाँ? का भा? का भा? केहू नहीं था। रुका, रुका, हे बाबू। हाँ? के है? का नाम है रे तो? में का करत रहे? अरे भैया, कुछ ना करे, ये वो सामान ले आए रहे। सामान ले, सामान ले आ रही है। सामान ले आ रही है। सामान ले आ रही है। ए, रुका, रुका, शांत रहा। अच्छा, तू घर में का करत रहा? हम सामान ले आए रहे। सामान ले आ रही है। तोर घर कहाँ है रे? हाँ? हम भुलाई गए हमार घर कहाँ है। भुलाई गए। मार सारे। ए बाबू। कहाँ घर है सारे? हमार घर विदेश है। विदेश? फिर सारा झूठ बोला, फिर झूठ बोला। हाय? सही सही बता सारा, ना तब हम तोका बहुते मारब। बांध के मारब तोहे अब। अच्छा सुना, अच्छा ई बतावा तोहार घर कहाँ है? हमार घर में ना याद अरे बाटे। बहनी, इनकर याद आने मार के इनकर याददाश्त ताजा कर। ए, का सारा का तो झाड़ के ए बाबू, जा, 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 अब मत मारो, सुना। एक ने पुलिस कंप्लेन करे, एक ने अपना। भैया, भैया, पुलिस ना, पुलिस से हमें बहुत डर लागत है। तोके सारे जेल कराइब अब। कब नहीं भैया, जेल हमें डर लागत है। जइबे जेल अब। बाबू। हाँ, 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 करता है। हाँ, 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 करता है भाई। ए बाबू, बाबू, बाबू। कहाँ गई हूँ? अच्छा, ई बताओ तोहरे कहाँ गई? पैंट शर्ट ना रहा, तू कहाँ कवन जरूरी रहा साड़ी पहन का? अरे यार, भेष बने के आई, भेष बने के आई सार। बदलू इंसान है। भेष बने के आई सार। यही लगन के ले जे काले पानी तक भेजवाई दी। हाँ। अरे। तोका सराउ काले पानी ना, इतना पट्टा मरवाऊ, चूतर ना, चूतरा तोहार बनाई दे, सराउ जवन है। ए, जे ओकर निकाल ला। जे कहाँ गई रे? बागिन बाबू। ये जवन है। अरे बाबू, का बा? क्या मारत है के? अरे तू, तोहन सराउ रुपया दे दे, एकर मन बढ़ाया है। अरे छोट दुलरिया बहिन है ना। छोट दुलरवा, आधा कपड़ा पहिर पहिर जवन है, टहरत हइन। इनका बचावा हैं? जिन। ए सराउ लमकुड़वा, ए सराउ लमकुड़वा, यस जवन है। एके बाबू जेल कराई दा। ले जे का सारे केतना पट्टा मरवाओ, जहिया गाड़ी से पाद ने पावे से यार जवन है। ले जा, एके। हाँ, ले जा। चल सारे। ले जा। इनका, इनका जवन है, इनका। अरे बाबू, जाए दे। आजुक बात से, आजुक बात से एकर जवन है स्कूल और कॉलेज कुल बंद। नहीं जानता चला, ले जा। बंद कर घरे में। अरे बाबू, का रे? हमको ना लाल का बर्फ दवाई दे। लाल का बर्फ हवा आई है, लाल का बर्फ हवा आई है। बस, बस। ललका बर्फ हवा आई है।